मोटकी। का हुआ बूढ़ा, का करत हो? अरे मोटकनौ, तीनों जनी चली जाती एक एक बोरा गोहूँ लइके और बेच लौतिउ। ई का करे बूढ़ा? अरे मोटकनौ, बहिन हियाँ हमरे बियाह है, तो कुछ पैसा वैसा हो जात, सर सामान आइ जात। अरे ओका खातिर साड़ी धोती लावे के रहा, पाँव पूजे खातिर कुछ लावे के चाही, तो चली जातू, घर में 1 रुपया नाई है, तो बेच लौती तो होइ जात रुपया। अरे अम्मा, तो हमरो तो नैहरवा बियाह है, हमहू का कुछ दे देतिउ, चीज गहना बनवाए लेइत। हमरे लगे इतना रुपया नाई है, हम ना देवे पइबे। कौनो मेर हम अपने खातिर जुहाइत है और तोहरे सबके रुपया हुए तो जाओ चाहे जौन बनवाए डारो, हम रोकबे ना केहू कहिया। अरे अम्मा, हमरे सबके कहाँ से रुपया हुए? जौन तोहरे लड़के लोग कमात है, तुहें लाए के दियत है, उ हमरे सबके हाथे अउते नाई है, तो बता दो कहाँ रुपया पाई हम सब है? हम नाई जानी मोटकनौ कि कहाँ पाओ, चाहे जहाँ से करो, हम ओसे नाई बाझी हन। और गोहूँ धान बेच के हम तुहें सबका ना दे पइबे, हम कौनो मेर अपने जुहाई ली, इतना गोहूँ धान नाई भवा है कि तुह सबका खातिर जुहाई। अब खड़ी खड़ी ढेर बकवास ना करो, झिनका चमेली का गोहराई लो, ले ले सब चली जाओ एक बोरा। हम केहू गोहराए ना पइबे, तोरे मुँह नाई है, गोहराए दियो, हमहू साथे चली जाबे, बेचवा लेबे। अरे हे झिनकी चमेलिया, झिनकी चमेलिया, कहाँ है यू? का हुए अम्मा, का गोहरावत हियो? जाओ चली जाओ, एक एक बोरा गोहूँ ले लियो और तीनों जनी बेच लाओ, सर सामान लेके हमें अपने बहिन हियाँ जाए के है, बियाह है उनके बिटिया के। तो अम्मा, हम ऐसे हमहू सभे लेबे, बड़की जीजी के नैहरे बियाह है, हमहू सभे जाबे, हमहू सब अपना खातिर चीज गहना कुछ बनवेबे। भतार काटी नहीं कर, पहले ई बताई दियो कि कौन चीज जरूरी है, पहले तहार सबका चीज गहना गढ़ाई देई कि पहले जौन इज्जत के काम है ओका कइ डारी, जौन तू सब कहा उहे कइ डारी हम। अरे अम्मा, तो हमरो सबके तो इज्जत के बात है, हम सब जाबे, सब पहरे ओढ़े रहे, हम ना पहरे ओढ़े रहबे तो का हमार सबके बेइज्जती ना होए? कौनो बेइज्जती ना होए, आगे पीछे बनवाई देबे, पहले जाओ जौन जरूरी है ओका कइ के आओ और ढेर बकवास ना करो तू सब। अब ऐसे निकल लो चुपचाप, नहीं तो हमारा मूड खसका ना तो फिर ठीक ना खाए। चलो बहनी चला जाए, चलो बेच लावा जाए। तुझसे सबसे काव कही बहनी लोग, ये पतोहिया हमार ना बहुत ईरखही हैं, बहुत ईरखही हैं। अतना चीज गहना गढ़ाए धरे हैं ना, लेकिन इन्हें कुल का घाव ना होत है। यह जाने रहो कि जैसे कुछ नात बात में ठन जाए, तैसे ये कुल ना ईरखाए जाती जुड़ते। सोचत ही कि पहले अपना गढ़ाए ले, तब ये कहूँ लेके जाए कुछ बूढ़ा। इन्हें सबका इज्जत के कौनो परी परवाह नाई है, पहले अपना सज संवर लिए, तब और जौन हुए जौन बाद में देखा जाए। यही मेर भगवान पतुआ केहू के न दिए। चलिए, हमहू अपन तैयारी कर लेई, ना तो ये कुल भतार काटे ना जाइए, तो कुल उल्ट उल्ट के देखे लागत ही कि काव लेके जाती बूढ़ा, काव लेके जाती। ये कुल जाती तो हम कुछ नहीं देखित, लेकिन जब हम लेके जाइत है, तो ये सब हमारे उल्टे लागत ही सब सामान। अरे बड़की जीजी, तो काव कहत ही, ये गोहुआ का काव करा जाए? करे काव है, बेच ओच के अपना खातिर चीज गहना गढ़ावा जाए हम सब है, और बढ़िया पार्टी होए आज पहिर ओढ़ के। तो भैया बहनी लोग, देखा कि हो, अपने बूढ़ा के हम सब ठगित है। तू हूँ बेचो, हम हूँ बेची। हाँ जीजी, तू हूँ बेचो, हम हूँ बेची। हाँ, पैसा जुहाई लिया जाए, चलो गहना के पार्टी मनाई लिया जाए। मनाई लिया जाए, हो मनाई लिया जाए, हाँ मनाई लिया जाए, हो मनाई लिया जाए। चलो पहिर ओढ़ के पार्टी मनाई लिया जाए। अरे बुढ़िया के चोरी चोरी चलो एंजॉय करा जाए। अरे बुढ़िया के चोरी चोरी एंजॉय करा जाए। चलो पहिर ओढ़ के बुढ़िया के जराई दिया जाए। आ तो बहुत मजा आए जब बूढ़ा अपन सामान न पइहे तब। हाँ बड़की जीजी, चलो हाली हाली निकल चला जाए, जल्दी से ले आवा जाए। अरे हे झिनकी चमेलिया, जब अपने गउँवा मेहररुआ अपना सबका पहरे ओढ़े देखिहैं ना, तो बहुत कुल देख के जरिहैं अपना सबका। सही कहू बड़की जिज्जी, अब की अपने मन का झुमका हम लेके आयन है तीन चार तल्ला के। सही कहू बड़की जिज्जी, और सबसे ज्यादा ना तो चटकीला जिज्जी देख के जरिहैं। सही कहू रे, मजा आई गवा, सबका जरावे में बहुत मजा आया, सबसे ज्यादा बूढ़ा कहिहैं। तो काव कहतू भैया बहनी लोग, ई हमार हरवा सुंदर लागत हो झुमकावा? मैं पहनूं पहली बार हरवा सोने का, मैं पहनूं पहली बार झुमका सोने का। झुमका सोने के, झुमका सोने के, झुमका सोने के, झुमका सोने के। हम्मे देखे सास ननद, हाँ हम्मे पहने देखे सास ननद, ओ हरवा सोने का। ओ हम पहने पहली बार हरवा सोने का। अरे मोरी बहिनी रे बहिनी, ई बड़की जिज्जी तो बड़ा बढ़िया बढ़िया सामान लइके आई हैं दादा। अरे बहिनी रे बहिनी, और ई बड़की जिज्जी और झिनका चमेली कहाँ से खरीदिन अतना सामानवा दादा? अरे बड़की जिज्जी, कहाँ गए रहिउ? काकी तुहें कब से हेरत हीन। अरे बड़की जिज्जी, और किस तू सब एतना चीज गहना लइके आइउ है कहाँ से? देखत है झिनकी चमेलिया, चटकिलिया देख के अपना सबका जरत ही जरत। अरे बहनी चटकीला, खरीद के लेके आने सोनारे दुकाने पर से, और कहाँ पाए गए? अरे बड़की जिज्जी, सोनारे दुकाने पे गयू रहा तो हमहू के बतौतिउ, तो हमहू का एक ठो झाला लिए के रहा, हमरे बहिनी के बियाह है, वही कहिया दिए के है। अरे चटकीला बहनी, हम जनता ना रहने तो बुला ले, तो मैं काव रहा, तू चलतू लिहा होतिउ। आज ये तीनों जनी आ जाए तो आज इनके तीनों जन के हम भद्दरे बनाइब हम। इतना रिस लाग है कि काव बताई, कब से इन्हें सबको बैठी अगोरित है हम। अरे काकी, आए ना जाए, या तीनों जनी बैठी हैं। अरे बड़की जिज्जी, अब का हुए, आइ गइन बूढ़ा। हाय मोरी मैया रे मैया, अब बुढ़िया आज न छोड़े अपना सबका। अरे आई गयो मोटकनो, ई बताई दियो, कहाँ गए रहो तू सब, इतना टाइम लगाई दियो? अरे अम्मा, इतना रिसियाओ ना, सोनरा के दुकनिया पे चली गए ना, यही नाते इतना देर हुई गवा। अरे काहे ना रिसियाई मोटकनो, अरे कहाँ से लेके आयो तू सब, केका लूट के? अरे अम्मा, केहू के लूटे नाहीं है, वह गोहुआ बेच के लिहन है। अरे भतार काटिन, हम एका खातिर नाहीं गोहुआ बेचवान हा, हम अपने बहिन यहाँ जाए खातिर बेचवान हा। अरे अम्मा, हमहू सबका तो काम रहा, हमरे सबके तो नाहीं रहा, कबो हमार सबका कहा नाहीं सुनती हो, कबो कुछ ले नाहीं देती हो। अरे भतार काटिन, कहा ना कि तू सब आगे पीछे ले लियो, कौनो जरूरी है ये लागे फनावे लागो अपना खातिर? यह मना कहा थे मोटकनो कि तहां सबके पकड़ झोंटवा नोच डारी, अतना तू सब दीदक चप्पर हुई गए हो कि काव बताई, कहा सुना एक नाहीं मनती हो। अरे हे अम्मा, रिसियाओ ना, हमरे सबके नाहीं रहा पहरे ओढ़े, कहिया बेइज्जती हो जात हमार सबका। ओ बहिन, और तो है गोहुआ, वका बेच लिहो। अरे मोरी बहिनी रे बहिनी, ये सब कतना अपने दीदक चप्पर हिन, बूढ़ा कुछ और कहिन और ये सब कुछ और लेके चली आइन। अरे घुंघटा भतार काटो, जब कुल गोहुआ बेच डरबे तो खाबो काव, जौन दिन भर में चार चार थरिया लदत हियो। अरे बूढ़ा, काव चरचरात हियो मार, यही में से तुहू ले जाए के दई दिहो, और जौन रुपया पैसा धरे हम सब, उहो लिहा जाए, और का। अरे हे अम्मा हे, देखो नीक लागत है हरवा, तुहू आओ देखो बनी चटकीला। अरे हाँ बड़की जिज्जी, देखे में तो नीके लागत है, लेकिन हे बड़की जिज्जी हे, ई जौन कुल तू सब डिजाइनिया लाई, एका हम बहुत पहिले पहिर चुकेन है। देखो भतार काटी चटकीलवा के, केतना इरखात ही। भाई ये भतार काटो, एमा हम एके डिजाइन एको पहिरे नाहीं है, लेकिन देखो केस कहत ही। देखत हू बड़की जिज्जी, देखत हू केस जलन के मारा कहत ही चटकीला भतार काटो। अरे हे अम्मा हे, ले तुहू हथवा में लइके देखो, देखो नीक है। अरे लाओ मोटकनो, लाओ देख लिया हथवा में लइके, जो जग जीत के लेके आयो है, लाओ देखी तो, काव लेके आयो है। अरे मोटकनो, ई कतने के लेके आयो है? अरे अम्मा, ई हम 1.5 लाख के लेके आयन है। अरे मोटको भतार काटो, ई तू पितरिया के 1.5 लाख रुपया के लेके आयो है? हाँ? ई काव कहत हू अम्मा? हे अम्मा, एक चक्कर फिर से चेक करके देखो। अरे हाँ, हाँ अम्मा, ई ओरिजिनल सोना हुआ है, असली सोना हुआ है अम्मा, एक चक्कर फिर से चेक करके देखो। अरे मोटकाओ, ई काव, एका ध्यान से देखी बताई दियो, ना एमा मोहर लाग है, ना एमा और कुछ जान पड़त है, तो कैसे जानी कि ई सोने के हुआ है? का चेक करी बार बार, आए बताओ। अरे मोटकाओ, ई पितरिया के हुआ है, साफ साफ दिखाई पड़त है। ये सब भतार काटिन ना, केहू के बलाइन ना कुछु, गइनी 2-4 लाख रुपया फूक आइन। मजा आई गए, देख के बहुत ईर्खा लाग रहा, पितरी ठहर गए, ठगाई गई बड़की जिज्जी। अरे मोरे रमवा हो, लूट ली सब में सबका, सोनरवा भगवती गाड़ा, बर्बाद हो गए हम सब है। अरे हमार बड़की जिज्जी, दहिजरक पुतवा चूना लगाए दी सपना सबका। अब का होए बड़की जिज्जी, लूट गए, बर्बाद हो गए, जान पड़त है बचकरिया गिर परबे आज हमार बड़की जिज्जी, का होएगा? लियो भतार काटो, अब तो पितरी पहिरबो इज्जत बने तोरे नैहरवा मैया, अब तो सब जाने कि मोटका कतना चीज गहना पहिरे हईन। अरे हमार अम्मा, अब हम बेहोश हो जाबे, चकरिया गिर परबे, हम लूट गए, बर्बाद हो गए हमार अम्मा। अरे अम्मा, हम सब तुम्हें ठगा चाहे, सोनरा भगवती गाड़ा हमें सबका ठग लीस। भतार काटिन, हम कुछ नहीं जानित है, सब हमार रुपया लौटार दियो, चाहे जहाँ से, और पितरी के हार हबेल पहिर के जाओ घूमो, और ना तुम्हें सबका कुछ लाई देबे, चाहे जहाँ से हमार रुपया लाई दियो, लेकिन दे दियो जितना हमार गोहूँ बेची है। ओए भगवती गाड़ा, सोनरा के नाश हो जाए, निर्बंस हो जाए, चार मनई के कांधे जाए भगवती गाड़ा, ओकर सातों जन्म नाश रहे, उ छिन्नी पकड़े वका। सही कहू बड़की जिज्जी, उ भगवती गाड़ा सोनरा चट्टे पट मा मर जाए, हमें सबका ठग लीस। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम सब कहाँ पइबे बूढ़ा के रुपया लौटारे कहिया? अरे हमार अम्मा, अब हम बेहोश होके गिर परबे, हमरे लाग गए सदमा, भगवती गाड़ा सोनरा ठग लीस। अरे हमार बड़की जिज्जी, तुम्हें का होई गवा? हाय रे मोरी मैया, का जनी का होई गवा बड़की जिज्जी कहिया? अरे का होई गवा? बड़की जिज्जी के सदमा लाग गए, सदमा। अपनो तो कहत रहे हमरे सदमा लाग गवा, वह होई गवा, बड़की जिज्जी के सदमा लाग गए, बेहोश हो गई बड़की जिज्जी। हाँ?